दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबै नैहरा बिरना बोलाई के, चली जाबै नैहरा बिरना बोलाई के। का करिहैं सासू जी, का करिहैं ससुर जी, का करिहैं सासू जी, का करिहैं ससुर जी, का करिहैं गौवा के लोगवा समझाई के, का करिहैं गौवा के लोगवा समझाई के। चली जाबै राजा हम बिरना बोलाई के, चली जाबै राजा हम बिरना बोलाई के। का करिहैं जेठ जी, का करिहैं जेठानी जी, का करिहैं जेठ जी, का करिहैं जेठानी जी, का करिहैं गौवा के लोग समझाई के, का करिहैं गौवा के लोग समझाई के। भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, भर दिहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबै नैहरा बिरना बोलाई के, चली जाबै नैहरा बिरना बोलाई के। का बताई, हमरे मनसेधू कहत रहे कि आज हम सहरिया से लौटि अइबै, होलिया नचाए गा है ना, तो कहत रहे कि आइत है, उन्हीं खरतिया पूड़ी बनाएन है और दाल बनाएन है, सब्जी बनाएन है, अतना मेर कुल आइटम बनाएन है अपने मनसेधू खरती, लेकिन सहरी से अभी अइबे नहीं करें, के जाने कहाँ रहि गए हैं। यह देखा, अभी तक ये बैठी खनवे बनावत ही भतार काटो। बताओ, हमार बेटवा सहरी से लौटे वाला है, पर अभी खाना पानी नहीं बना है। कब से तो घुसरे घुसरे बनावत हिस रे, कब से बनावत हिस? अरे सासू अम्मा, काहे डांटत ही? खनवा बनाई तो है, मने टाइम ना लगी खाना पीना बनावे में। तब तू कहत ही पुड़िया बनाई लियो, सब्जियो सूखा बनाई लियो, दलिया भतवा बनाई लियो, तो चूल्हा पर बनावे टाइम ना लगी, जस कहत बाटियो तू। हाँ, ई पाए के है ना सिलेंडर उलेंडर भराई लियो, लेकिन तू मानियो कहाँ है? ई चूल्हा पर बनावत बनावत हालत खराब हो जात है हमार, नाहीं बनत है खाना पीना। करे भतार काटो, तोहर बाप दादा पैसवा दे दिया था, जो जाई गैस भरा भरा लेके आई? बताओ केस कहत ही है? हाँ, पता नहीं इनका जान पड़त है कि हम अंबानी के बिटिया हुए। हाँ, जान पड़त है कि, हाँ, नहीं तो वहाँ जाती ना है कि जंगल से लकड़ी उकड़ी काट लाई। हाँ, कुल मेहरारू भरे सुबेरे सुबेरे पचरारे चली जाथिन 4 बजे। हाँ, और ये खटिया पकड़ के वल्ली रहथिन, 9-9 बजे तक सोए के उठी हैं, तब खाना पीना अपने देर हुई जाई। अम्मा रे, हम कही कि खनवा पीनवा सबे लेट खात है, 10-10, 11-11 बजे ले, तो खनवा पीना लेटवा बनाई थे कि ताजा रहे, ताजा खाई लियो, तब तो नाहकम बोलत ही हमसे। हाँ भतार काटो, जब खनवा देर बनी तो देरे तो खावा जाई कि पहलवा खाई लिया जाए? हमार बेटवा सहरी से लौटत है, उनका खरती खाना पीना रेडी नाहीं करी अभी तक। कहे ना दल भरी और भी बनाई लियो, लेकिन दल भरी भतार काटो का उते ना बनावे कहीं। हाँ, पूड़ी सब्जी बनाई ना अभी, वहो नहीं बना। अम्मा रे, जब देखो हमही का तू बोलत ही, खनवा बनाई तो है, कौन में बनाई खनवा? हाँ, नहीं तो अकेले बनावे के पड़ जात है, सब काम काज हमही करे के पड़ जात है, कौन में कर पाई? जस तू कहत बाटू। ऐसा है ना, हम 10-15 मिनट खरती जाई थे कुछ सौदा आने, और तू जल्दी से खाना पीना रेडी रखियो, नहीं तो तहार हम बताइबे अच्छे से। हाँ, हमरे बेटउआ आवत है, भूखन प्यासन हुई, 18-20 घंटा के सफर काट के आवत है। अरे सासू अम्मा, तू चिंता ना करो, पुड़िया तो बन गवा है, ये दलिया चुरत है, दलिया जैसे हो जाए बटुला से सब दलिया पलट ली, वही लागे एमा भतवा छोड़ दीत है, भतवा हो जाए और कढ़ैया में यहाँ सब्जियाँ छोंक दीत है। बस 5-10 मिनट के काम और बचा अम्मा, बनाइत है। हमहू का चिंता है अम्मा, हमरे मनसेधू आवत है सहरिया से, भूखन प्यासन हुई है, तू से ज्यादा अम्मा हमहू का चिंता है। तू फिकर ना करो, खाना पीना सब रेडी होन जात है। हम्मे तू समझाओ ना, समझू? हम आई थे 10-15 मिनट में। हाँ, तब तक खाना पीना रेडी रहे, समझू? ठीक है, ठीक है अम्मा, जाओ तू, जाओ। का बताई भैया बाबू लोग, सास सबका मिले, लेकिन हमरे घर तर खैतर सास केहू के ना मिले। जवन मेरी बोलत है कि मुर्दा उठ के भागे लागे। हाँ, वह वाली के हाल है। बहुत, बहुत ऊ ही, का कहा जात है ओका? अरे बहुत हरामी है हमार ससुइया। हाँ, इतना सास हरामी है कि का बताई। हम तो कही थे जब बिहाव होई के आवा रहा ना, एक फोटैया दीवार पर टांगा रहत, वह माला चढ़ाए के, तब्बे नीक रहत। हाँ, यही में खैतर सास से। लाओ हाली हाल खबवा बनाई ली थे, नहीं तो उते हुई अब्बे खैतर ससवा हमार। हाँ, हमार बिटिवा आवत हुई, बिटिवा भुखाने हुई बेचारी, पढ़े गई स्कूल। अम्मा हो, यह देखो आई गई स्कूल से पढ़ के। अरे हमार बिट्टी आई गई तू स्कूल से पढ़ के। बच्चा रे, आओ, आओ बैठो, मुँह हाथ धोए के आओ, पुड़िया गरम गरम बनत है, बस दलिया हो जाए तुम्हें परस दी, खाओ। हे अम्मा, भूख तो बहुत जोर लाग है। अम्मा रे, तू कहत रहे बप्पा आवत है आज, बप्पा आए ना अभी तक, कहाँ रह गए अम्मा? अरे हमार बिट्टी, आवत हुइहैं बप्पा। हाँ, फोनवा करे रहे तो कहत कि का आवत है, टेसनिया पहुँचे वाला है ना, और टेसनिया पहुँच जइहैं तो वहाँ सवारी वारी पकड़िहैं तो वही लागे घरे अइहैं। तो बच्चा रे, बस ये आधा एक घंटा लागे, ज्यादा टाइम ना लागे। हे अम्मा, पापा कुछ लावत है हमरे खातिर खाए पिए वाला चीज, हैं? कहत रहे तोरे खातिर फराक ले अइबे, और का बोलत है, खाए वाला चॉकलेट वॉकलेट ले अइबे। लावत है अम्मा? तू सब फोनवा करी है तो बताइन होई कि लाई थे अपने बिटिया खातिर। अब काव जानी काव लावत है, काव नहीं लावत है। अब अइहैं तो बच्चा तोरे सामने गिरी। अच्छा ठीक है अम्मा, कौनो बात नहीं। जाई अम्मा, गोड़वा हथवा धोई ली तो खनवा परसो, बहुत जोर हमें भूख लागे अम्मा। सुबेरवा से वह दुई रोटी खाए हैं ना। हैं अम्मा रे, हमें परस देव, हम आई तो 2 मिनट में हाथ गोड़ धोई के। ठीक है, ठीक है, जा बिटिया जा, जा हाथ मुँह धोए आओ, साफ सुथरा धोए आओ, बीमारी बहुत फैलत है आजकल। ठीक है अम्मा, ठीक है, जाइत है। चलो हमरे बिटिया आइ गई नहीं, अब हमरे मनसेधू आइ जाए लागे, खाना पीना खाई लिए बेचारू, अतना दूर से सफर से आवत बाटे। का बताई भैया बाबू लोग, हमार बिटिया ना बहुत हमरे दिल से प्यारी ही, दिल से प्यारी हमार बिटिया। हमरे बिटिया का कुछ ना हुए, हाँ, पढ़े लिखे जाए, बढ़िया स्कूल स्कूल जाए, ओकरे बाद पढ़ लिख लिए कौनो डॉक्टर इंजीनियर बन जाए ना तो नीक रहे। अपने बिटिया का पढ़ाई लिखाई, अच्छा नौकरी, अच्छा शिक्षा देबे। बिटिया तो सबसे ज्यादा अनमोल धन होत है, अनमोल धन। बिटिया के सेवा कइ लियो ना तो समझ लियो भगवान और का बोलत है माता जी के सबके सेवा कइ लियो। बिटिया इतना पवित्र होत ही। देखत हो, देखत हो भतार काटो के, काम काज करे के मन न कहीं इनके भतरा काटो के। हाँ, 10-15 मिनट होइ गवा, अभी तक ये दलिया माने कलछुल हिलाए ही। हाँ, अब आवे दे हमरे बेटउआ का, आवे तो जुरते इनके शिकायत करी थे इनके हरामजादों के। हाँ, बस इनके बताई हैं भतार काटो के, जौन बहुत मन बढ़ी है। हाँ, हमरे बेटउआ आवे तो दियो सहरिया से, तब इनके हम निकारब। आज इनके नाश न कराए दिहन ना, तो हमरा नाय, पार्वती देवी नाय। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ हमका। सौ सौ ठो नखड़ा लगावै बूढ़ा टूढ़ा। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ जुका। सौ सौ ठो नखड़ा लगावै बूढ़ा टूढ़ा। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ हमका। हे बूढ़ा मर जाबो, रोटिया तो हमही करबै, तू तो चली जाबो गोड़वा पसारे, खुश होई जाबै हम तो खाबै छछा रोटी। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ हमका। हे बूढ़ा बूढ़ भइउ, काल भइउ जुका। सौ सौ ठो नखड़ा लगावै बूढ़ा टूढ़ा, सौ सौ ठो नखड़ा लगावै बूढ़ा टूढ़ा। का बताई भैया बाबू लोग, जौन गनवा गायन है ना, बिल्कुल सही बात है। इनके बुढ़ाव के ना अतना नखड़ा आवत है, अतना नखड़ा आवत है कि का बताई। अरे सबके घरे सास होथिन, हैं? आपो लोग बतावा जाए, आपके बूढ़ा कवन मेर हिन? अरे घर घर के कहानी है, जेके जे बूढ़ा उन्हीं खैतड़ हिन। हाँ नहीं तो एक बात और है भैया बाबू लोग, जैसे मान लियो हम बहू होई, हैं, पतुआ मने, हम पतुआ होई और बूढ़ा हमें कतना लड़त हिन, कतना दुई बात सुनावत हिन, खरी खोटी सुनावत हिन, लेकिन जैसे हमें सुनावत हिन ना, जैसे अपने बिटिया के ना कहिहैं। हाँ, अपने बिटिया के तो लाई लाई करिहैं, लाई लाई। हाँ, अरे बिटिया के तो समझ लियो ना, अब मखमल पाले टई हैं, मखमल मई हैं। हाँ, और जो पतुआ हुए, उनका तो कुछ समझते नहीं है। बूढ़ा टूढ़ा ना ऐसे होत हिन। हाँ, बिटिया का मोहाए, अब पतुआ का इधर से उधर ढकियालाए, ऐसे वाली हाल है। का बताई, सबके बूढ़ा ऐसे होत हिन, हम जानित है। हाँ, आप लोग कमेंट में जरूर बतावा जाए, हाँ, कि आपके बूढ़ा ऐसे हिन कि आपका मोहात हिन। मोहात हो तो जरूर बताई, ठीक है? हमहू तो जानी हमरे दर्शक लोग के घरे का का होत है। अम्मा, ओ अम्मा, कहाँ गयू? ओ रधवा के अम्मा, तू कहाँ गयू? सब जने घर में घुसरी हो, बहरे निकरो, देखो के आवा है। अरे बनवारी भैया, कोई देखाते नहीं तोरे घर के मनई, कहूँ गए तो नहीं सब जने? अरे सुखे यार, चुपाए रहा, वैसे माथा घूमत है बहुत तगड़ा हमार। हाँ, सारे के यहाँ ट्रेनवा 4 घंटा लेट होइ गए रही। हाँ, का बताई, बहुत कचाई गए हैं ट्रेन में बैठे बैठे। हाँ, अतना लंबा सफर है सारे के यहाँ 18 घंटे के, ऊपर से 4 घंटा ट्रेन लेट होइ गए, 22-23 घंटा में घरे पहुँचन। कचाई गए हम तो, जो कच्चा होइगा सारे के यहाँ, अमरपाली वाली से कब्बो ना आए। अरे बनवारी भैया, हमार कवने गलती है? सारे कहीं हमरे हाथ में ट्रेन चलत ही, का बताई, हम तो तोरे सथवा सथवा आए ना। अब का करी, लेट होइगा ट्रेनवा। कहाँ गई रे रधवा के अम्मा? हियाँ आओ जल्दी से। अरे बहिरे हम खड़ा खड़ा कचाई गए हैं, जल्दी आओ। अरे हमरे मनसेधू, आइ गयो तू। अरे दादा रे दादा, हमार तो अखिया चढ़ाई गए तुहे देखे खरती। अरे कतना दिन पाए हो, तोहर सकलिया कवन में होइगा, तू कतना झुराई गए हो। भौजी नमस्ते। और ठीक है भौजी हाल चाल? हाँ हाँ सुखे भैया, सब ठीक है, आपन सुनाओ हाल चाल। तुहो बहुत दिन के बाद दिखाई पड़े हो, काहे काला चश्मा उश्मा लगाए हो, अँखवा का ऑपरेशन कराए हो का? अरे अरे नाही भौजी, ऐसन बात नाय बा। अरे अखिया के ऑपरेशन नाय कराए हन। अरे शिवरात्रि के मेला रहा, झलुआ झूला हम सब गए न, हम बनवारी भैया और दुई चार मिला रहे, वहाँ फैक्ट्री में काम करत रहे जे, तो वह मेला देखे गए न, तो बनवारी भैया कहत है चश्मा लइ ले सुखे, बहुत नीक लागत है। यही पाए चश्मा लइ लिहन है, हम कहेन अब लिहन है तो लगाए लीत है। नीक लागत है भौजी। सुखे भैया, नीक तो बहुत लागत है, स्मार्ट तो लागत है सुखे भैया, चश्मा नीक है, तोरे ऊपर जमत है। एक ठो इन्हू का लइ देते हो, हमरे मनसेधू का, इन्हू बेचारू पहिन के आ जाते। पता रे, हमें ई चश्मा उश्मा नाय नीक लागत है, ऐसे हम सही हन। अरे हमारे कौन सेधू? आहा, कतना दिन के बाद आयो है मनसेधू। आहा, तोहरे कारण झुराई के हम आधी होई गएन है मनसेधू। आहा, का बताई मनसेधू, बहुत तेज हमार करेजवा कांपत रहा तोरे बिना, हम देख नाहीं पात रहन, तू कहाँ चला गया और हमें छोड़ के। बहुत दिन से तोहार याद आवत रहा मनसेधू, बहुत दिन से याद आवत रहा, लेकिन तू आज आयो है लुधियाना से, कतना दिन के बाद आयो है, होलिया ना परत तो वहू ना होते हो। अच्छा, अच्छा, बस कर, ज्यादा ना रोओ, ज्यादा ना रोओ। अभी तो तोहे नीक लागित है, बस दुइ दिन बाद गंधाए लगबे। चला जाओ, चला जाओ, सहर चला जाओ, सहर चला जाओ, सहर। तू ही हमरे जू का खैहस करे रहिउ, जाते नाहीं है कहूँ, जाते नाहीं है कहूँ। पैसा कौड़ी क एतना दिक्कत है, एतना परेशानी है। अब आइ गएन है ना, तब रोवत ही है, हाँ, आंसू बहावत ही। दुइ दिन बाद कहबो, चला जाओ, चला जाओ, तू सहरवा रहो, वही नीक रहा। अरे बनवारी भइया, अइसे हुअत है। अरे हमरे मेहररुआ अइसे करत ही, जब घरे ज्यादा दिन तक टिक जाओ ना, तब इनके सबके रहाइस नाहीं हुअत है, तब कहिहैं चला जाओ, सहरिये चला जाओ, वहीं नीक रहो, रहत रहो दूर, तब्बे नीक रहा, फोनो बतियाइ लियत रहन। अब जब लगे आइ गएन है ना, तब इनके सबका गंधाए लागत है। अरे हमारे मनसेधू, आहा, अब ना जायब कहूँ तू, आहा। बस कर रे, कतना रोइबे तै, मार ऊ ऊ ऊ करे हियो। का करी, रोए नाहीं लागत है, साल पहिया आए है, हैं? सकलिया तोहार देखे खातिर तरसी रहन, हम तरसी। हाँ, नहीं तो, कहा तो काहे रोवत हो, काहे रोवत हो? मैं होली के त्योहार ना आवत, तुहू ना आवत हिया, हाँ। जवन रोज रोज वीडियो कॉल करत हूँ, वो मन सकलिया हमार देखत रहू, जवन तरसी रहू हमार सकलिया देखे खरती। हाँ, नहीं तो। अरे, जौन आमने सामने देखाई हुआ, वो कहाँ वीडियो कॉल पर पता लागत है? हमरे मनसेधू, चलो, चलो, गोड़ हाथ धोई ले, चलो, खाना पीना खाओ। अच्छा, छोड़, छोड़, हमें छोड़, जाई गोड़ हाथ धोई, बहुत तेज हमरे भूख लाग है। हाँ, कलिहाँ से कुछ नाहीं खाएन है, वही ट्रेन में यहाँ दुइ ठो समोसा लिहन ना, वह खाएन है सारे कहिया, का करी? हाँ, हाँ, चलो मनसेधू, चलो हमरे, चलो, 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 दी थे खबाब, चलो, चलो। अच्छा ठीक है भौजी, हमहू चलित अपने घरे, हमरा मेहरारू इंतजार करत होई। अरे सुखे भइया, यही खनवा खाई लेते हो, हैं? अरे नाही भौजी, काव खनवा खाई लेतन भौजी। अरे हमरे मेहरारू ऊ बनवाए हिन, दलभरी बनवाए हिन, और का बोलत है, ओका काव कहा जात है यार, हम तो नौवा भुलाए के। हाँ, हलुआ बनाए हिन। तो भौजी जाबे घरा खाबे अपने मेहरारू के हाथ से, बहुत दिन हो गया अपने मेहरारू के हाथ से खनवा नहीं खाए रहे ना, जाबे तो घरे खाबे भौजी, ठीक है। ठीक है सुखे भइया, जैसे आपका मर्जी, ठीक है। अरे बहुत हालत खराब है हमार तो। अम्मा, हो अम्मा, का होइगा अम्मा? मने हथवा मुँह पर रख के काहे बोल ली हो? का दिक्कत है का? बोला कुछ अम्मा। आइ गया भइया, आइ गया बनवारी भइया। अरे कुछ ना भवा भइया, कुछ ना भवा, कैसे बताई तुसे, कैसे बताई अपन दुख के हाल। जिंदगी हमार खराब है, बूढ़ पुरनिया होई गए है। का बताई भइया तुसे, का बताई? बूढ़ पुरनिया के कौनो जिंदगी थोड़ी होत है। सब जने यह सोचत है कि बूढ़ पुरनिया ना रहे। अरे लड़के बच्चे जवान होइ जाते, शादीशुदा होइ जाते, उनके लड़के बच्चे होइ जाते, ओकरे बाद महतारी बाप के कौन इज्जत करत है? कोई नहीं करत है भइया, कोई नहीं करत है। सब जने यही चाहत है कि बूढ़ पुरनिया मनई चला जाए कि तो मर मर जाए, कोई ना इज्जत करत है। का बताई भइया, हमरा वह हाल है, कैसे बताई तुसे? तू बेचारू शहर से आया हो इतना दिन के बाद, तुसे का दुख के बात बताई? भइया बैठो, बैठो भइया, हमार पुताऊ बैठो। अम्मा, हमें तो साफ साफ बताओ, काहे नहीं हो? साफ साफ बताओ, का भवा है? कोई कुछ कहा है, हैं? कि कोई कुछ करिस है? साफ साफ हमें बताओ, क्लियर बात। हमार मलकिन तुसे कुछ कही नहीं? बताओ हमें साफ साफ। आए गए हैं, जितना तू दुख के आंसू रोवत है ना अम्मा, हम केहू का ऐसे करे न देब अपने महतारी के साथे गलत काम। का बताई बनवारी भइया, का बताई? अब्बे कहि दिया भाई, नहका मइहाँ घर मइहाँ बवाल होई, सब जने यह कहिहैं कि महतारी फूंक दिहिन लड़का मारे कूटे लाग। का बताई बच्चा हमार, का बताई? कैसे करी रे रमवा, कैसे करी? हे विधाता, हे पति, हे परमेश्वर, कहाँ बैठा हो विधाता? तू ही कुछ उपाय करो परमात्मा, तू ही कुछ उपाय करो। बूढ़ पुरनिया का काहे जिंदा रखत हो? ले जावा करो साथे। लड़के बच्चे जवान होइ जाए तो कौनो बात नहीं, जवान होइ जाए, शादी ब्याह कर लिए, तब से बूढ़ पुरनिया का उठाई लिया करो, परमात्मा उठाई लिया करो। बूढ़ पुरनिया के गत होइ जाते, गत, गत। करे अम्मा, बहुत होइ गवा, बहुत होइ गवा। साफ साफ बताओ हमें का भवा है, का भवा? हमरे मलकिन कुछ कही नहीं? वह कही नहीं तो बताओ, गोड़वा तो तूर के तोहरे आगे ना खड़ा कर दी ना, तो हमार ना बनवारी ना है। जवन सोचा तो भइया वह भवा है। जब देखो, जब देखो हमें उल्टा सीधा बोले, जब देखो, जब देखो हमें उल्टा सीधा बोले। कुछ समझाई तो पलट के जवाब देती हमार पतोहिया, पलट के जवाब देती तोहार मलकिनिया। का बताई? हमसे का मतलब है? बूढ़ पुरनिया हुई, हमरे करेजा बैठी हू। ऊपर से गाना गावत रही, हे बूढ़ा बूढ़ भयू काल भयू हमका, हे बूढ़ा बूढ़ भयू काल भयू जूका। जवन जवन बात बोले कि का बताई। सोचेन कि चूहा मारे वाला दवाई खाई ली, लेकिन सोचेन कि काहे हम मर जाई। हमार बेटउआ आवत है, बेटउआ का कहबे, बेटउआ मानी तो ठीक है, नहीं तो मुड़ौरिया के तरह रखे हैं चूहा के मारे वाला दवाई। जुरते खाए के पानी पी लेबे, चली जाबे दुनिया संसार छोड़ के। हाँ, नहीं तो कैसे करी, कैसे करी, जिंदगी आपन कैसे जी? हे भगवान, लई जाओ हम्मे ऊपर। हे अम्मा, तू टेंशन न लियो अम्मा, हम आइ गए हैं, बनवारी पांड़े आइ गए हैं अब, तू टेंशन न लियो। हाँ, जैसे श्रवण कुमार अपने महतारी बाप का तीरथ धाम कराए रही ना, वैसे तोहर बेटउआ बनवारी पांड़े तीरथ धाम तुहे कराई। टेंशन न लियो अम्मा, टेंशन न लियो। और कब हरामजादों के जाइत है और उनके अब चमड़ी निकवालित है जाए के। हाँ, ठीक है अम्मा, टेंशन न लियो, हम आइ गए हैं। हाँ। अरे बनवारी बेटउआ, अरे बनवारी बेटउआ, हमरे खातिर का करे जाबो बच्चा झगड़ा लड़ाई करे, का करे? रहै दे बच्चा, रहै दे, का करे करे जाबो झगड़ा लड़ाई? रहै दे हमार पुतऊ, रहै दे, कुछ ना कहो, कुछ ना कहो, कुछ ना बोलो। हम नाई चाहित कि बूढ़ पुरनिया खातिर जाओ तो कचाहिन करो। अभी तू शहर से आयो है, 25 घंटा का सफर कई के बच्चा, 25 घंटा का सफर कई के हमरे खातिर जाबो झगड़ा लड़ाई करबो, का रहि जाई हमार इज्जत, का रहि जाई? रहै दियो, रहै दियो भैया, रहै दियो। कौनो मेरे दुखिया काटी थे, का करी? बूढ़ पुरनिया भयन, कौनो मेरे आपन जिंदगी गुजारे के, कौनो मेरे काटे के, का करे? केहू से कहे जाबो, का करे झगड़ा लड़ाई करे जाबो, हमार बच्चा का करे करे जाबो? रहै दियो पुतऊ, रहै दियो बच्चा, सरवन पूत ना बनाओ तू, रहै दियो, बनवारी ठीक है। वाह रे अम्मा वाह, वाह रे अम्मा वाह, अतना सब कुछ होइ गवा और तू हमें एक्को बार फोन कइके नाहीं बतायू। जुरते ट्रेन पकड़ के जुरते अउते उनके चमड़ी ना निकोल देते तो हमार नाव बनवारी पांड़े नाहीं। हाँ, अतना कुछ होइ गवा, अब आयन है तब बतावत ही तू, हैं? आयन है अब तू बतावत ही। रुकी रहो अम्मा, इनका जान से ना मार दिया तो हमार नाव बनवारी नाहीं है। हाँ, जाइत है अम्मा, जाइत है, आज उनका जान से ना मार दिहन तो हमार नाव बनवारी नाहीं है। हाँ, पूरा बदला लइके रहबे, पूरा बदला। चला गा, चला गा हमार बेटउआ। हाँ, अब इनका जौन है ना, अच्छा से खातिरदारी करी हमार बेटउआ। हाँ, बहुत मजा आवा, बहुत मजा आवा। डरामा कैसन लाग हमार, डरामा कैसन लाग? अब हमार करेजा का जौन है ना, ठंडक मिली, ठंडक। हाँ, भतार काटो बहुत उड़ी रहिन ना, भतरा काटो बहुत उड़ी रहिन। हे बूढ़ा बूढ़ भयो, काल भयो हमका। अब काल तो हम होइन जाबे, तोहरे ऊपर काल होबे, देखा करो तू, भतरा काटो, देखा करो। अम्मा रे, अम्मा रे, हमहू तोरे सथवा गोबरा पाथ ली। अरे बिटिया, तू नाहका में यहाँ काम करत हू, हम करी तो है बच्चा हमार, तू पढ़ाई लिखाई में ध्यान दियो। हाँ, पढ़ाई लिखाई करबो तो बढ़िया डॉक्टर इंजीनियर बन जाबो। ई गोबर ओबर पाथे में यहाँ कुछ ना रखा बच्चा, कुछ ना रखा पुतऊ। हे अम्मा, तू जब कमवा करत ही ना तो हमसे नाहीं दिया जाते अम्मा, तू कमवा करत ही तो हमहू तोरे सथवा कमवा करबे। हाँ, तोहर हाथ बटइबे अम्मा, हाथ बटइबे। अकेला तू काम काज घर के कुल करत बाटू, हमहू तोरे साथे काम कराइत है। हे हमार बिट्टी, कतना हमें मोहात हो तू, हैं? कतना मोहात हो? हम काम करी थे, तू हमरे साथ काम करेबो? अच्छा करो बच्चा करो, जैसे तोहर खुशी मिले वैसे करो पुतऊ। हम तो गोबर पाथी थे बच्चा, तू पाथो, का करबो बच्चा? अम्मा रे, अम्मा रे, हमें जब गोबर पाथ लेबे तो 10 ठो रुपया दे दिहो, 10 ठो रुपया के जाबे चॉकलेट खाबे। बहुत हमार मन कहत है चॉकलेट खाए के। ठीक है, ठीक है, ठीक है मुन्नी, दी थे तुम्हें चॉकलेट। तोहर पप्पा आए हैं ना, गए हैं नहाए धोए, उनका खाना वाना निकाल दी थे, वही लागे तोहरे पप्पा से 10 ठो रुपया मांग लेबे, जाओ चॉकलेट ले आयो, ठीक है? ठीक है अम्मा, ठीक है। अबे पप्पा दिहैं हमें 10 ठो रुपया, तो चॉकलेट खाबे। लोय, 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 लोय। राधवा के अम्मा, ओ राधवा के अम्मा। का भवा राधा के पप्पा, का होइगा, काहे चिल्लात हो? का कही तू? तुहे नाहीं पता है काहे चिल्लाइत है? सब तुहे पता बाटे, जान जान के अनजान बनत हियो। सही हम नाहीं जानी थे राधा के पप्पा, काहे चिल्लात हो तू, काहे बताई? हरामजादो नहीं के, तू जान जान के अनजान बनत हियो। हमरे महतारी का काहे उल्टा सीधा बोलत हियो? काहे उल्टा सीधा बोलत हियो? आय, हम कब बोले तोहरे महतारी का उल्टा सीधा? के कहिसि? तोहरे अम्मा कहिन होई जरूर। आय, हम तो कुछ बोलबे नहीं करे तोहरे महतारी का। तू हमसे हरामजादो झूठ बोलो ना, बताए दीत है। रोज रोज के कचाहिन तू करे रहती हो, हैं? जब से हम चला गए परदेस कमाए। हे, हे, राधा के बप्पा, शांति रखो, शांति। हम कुछ नहीं करन है। जौन कहती तोहर महतारी एक नंबर के झूठी ही झूठी, झूठ बोलत ही। हम कुछ नहीं करन है। हाँ। का कही तू? शांति राखी? अब शांति नाहीं राखे के है, अब तो क्रांति होई, क्रांति। आह, ई तू का करे राधा के बप्पा, ई तू का करे? केकरे कहे तू सुन लिहो दादा, केकरे कहे सुन लिहो? हमार जान लइ लिहो, हमार जान लइ लिहो। आह, मर जाबे, मर जाबे, हमार राधवा के के ध्यान राखी, के ध्यान राखी? अम्मा, अम्मा का होइगा तू? अम्मा का होइगा? हे बप्पा छोड़ा, छोड़ा हमरे अम्मा का, छोड़ा, छोड़ा हमरे अम्मा का। जवन करेन है ना, बिल्कुल सही करेन है और सोच समझ के सब करेन है। तू ना हमार जू कच्चा करे रहू, जू कच्चा करे रहू, तोहार सबका झगड़ा लड़ाई सब तो कचाए गए ना, कचाए। तोहे मार के ना छुट्टी पाए जाबे, छुट्टी। मार के पिछोरा जाइत है, गाड़ के आइत है, और केहू का कानो कान खबरा ना होई। तोहरे बिटिया अगर बतइहे केहू से ना, तो इनहू का मार वार के गाड़ी आई पिछोरवा। आह, उ तो वक्त बताई, वक्त बताई का तू सही करे हो, का तू गलत करे हो। जेकरे कहे चलत हो ना, जेकरे कहे चलत हो, बहुत पछतावा तू, बहुत पछतावा। हमरे बिटिया के ध्यान रखियो, हम जाइत है दुनिया संसार छोड़ के, जाइत है। अम्मा, अम्मा उठा, अम्मा उठा, हमार के ध्यान रखियो अम्मा, तू हमें छोड़ के काहे जाती हो अम्मा? उठा, उठा, बप्पा कातिल है, बप्पा कातिल है, तोहे मार दिहिन जान से। अम्मा उठ जाओ अम्मा, तोहरे बिना हम ना जी पाइबे, एक पल ना जी पाइबे अम्मा, उठ जाओ अम्मा। हे राधा, इधर आओ, इधर आओ। अम्मा उम्मा तोहार कोई ना हुए, समझियो? इधर आओ, उधर किनारे जायो ना, वरना बताई दीत है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया करो बनवारी बेटउआ, बहुत बढ़िया करो तू, सही करो, बिल्कुल सही करो। अब पिछवाड़ा फरुहा ले लियो, अब पिछवाड़ा खोद खाद के ना गाड़ दियो इनका, हाँ, गाड़ दियो इनका। और तोहर बच्चा हमार दूसरा शादी कराए दीत है, आपन जिंदगी जवन है ना दूसरे के साथ बिताओ, ठीक है? इनका मार दिया, बहुत नीक करे तू। हाँ, हाँ अम्मा, जैसे तू कहबो वैसे करबै, जैसे तू कहबो वैसे करब अम्मा। तोहे का बोलत है, हमें पालियो है ना तू, पालियो है, पोसियो है, बड़ा करियो है, 9 महीना पेटे में रखे रहो, जैसे तू कहबो अम्मा वैसे करबै। अम्मा, ए अम्मा, अम्मा छोड़ के काहे तू चली गई अम्मा? तोरे बिना हम जिंदगी कवन में बिताइबे अम्मा? उठाओ अम्मा, उठाओ। तोहे एक बार कही तो बात समझ ना आवत है, तोहरे महतारी यही ना हुए, समझियो? हम तोहरे खातिर नवा महतारी लइके अइबे, काली लइके अइबे, देखा करो, बढ़िया सुंदर सुशील मेहरारू, आए, तोहर महतारी, नइकी महतारी आई। तू कातिल हुआ, हम तोहर बतिया ना सुनबे। हाँ, हमार अम्मा इन्हीं हुए, हमार अम्मा मार दियो तू, कातिल हुआ तू, कातिल हुआ बप्पा, कातिल। चुप्पा रहो, ना तो एक झापड़ तोहू का लगइबे। हाँ, जैसे तोहरे महतारी के मारे है ना, तोहू का मार के पिछोरा गाड़ी अइबे, समझियो? बहुत सही करत हो, बहुत सही हुआ था बनवारी, बहुत सही। हाँ, अब इनका देर न करो, कोई देख वेख ले ना तो पुलिस केस हो जाई, चला जाओ भैया जहल मा तू। हाँ, इनका मार दियो है और पिछवाड़ा जाओ गाड़ी आओ। हाँ, और बिटिया के समझाई दियो कि उस बतावे ना, हम सब कही दे जे नैहर गई थी। ए अम्मा, उठ जाओ अम्मा, उठ जाओ, ये सब लोभी है, लोभी। अम्मा रे, उठ जाओ, उठ जाओ अम्मा, तू हमें छोड़ के चली गई। चल इधर आओ, चल इधर आओ। महतारी ना महतारी हुए जाए, हरामजादी रही एक नंबर का। हमरे अम्मा का कचवावत रहीन। बताओ, हमार अम्मा 9 महीना तक हमें पेटे में राखे रहीन, पालिन पोसिन, बड़ा बड़ा करिन, पढ़ाई लिखाई। हाँ, और ये उल्टा सीधा बोलत है हमरे महतारी का। हाँ। तू झूठ कहत हो, झूठ होए। हमार महतारी होए, अम्मा होए, हमार अम्मा, ये होए हमार अम्मा। हमारे अम्मा का मार दिया, तू कातिल हो, कातिल। हे भैया बनवारी, बिटिया के अपने पकड़ो और ले जाओ उनका पीछे गाड़ी आओ अपने मेहररुआ का। हाँ, और समझाई दे अपने बिटिया का, केहू से बात बतावे ना, समझो? हम सबका कहबे, हमार बप्पा कातिल है, कातिल हमारे बप्पा, कातिल हमारे अम्मा का मारे नहीं, मारे नहीं हमारे अम्मा का। अरे बड़कनू, एक बात तुसे कही बड़कनू, अब की जौन हमार सबके जेठानी लायो है ना, बहुत सुंदर ही, बहुत सुंदर ही। सही बात कहू ललका, अब की जेठानी लाए है ना बड़कनू, बहुत सुंदर ही, बहुत नीक ही, गोल मटोल हिन। हाँ, हाँ, भतार काटो, तू सब तो जुट्टा नजरियाई लागत हमरे पतोहिया का। हाँ, दूर हुआ, दूर हुआ हमरे पतुआ से, नजर वजर कोनो मारे हो ना, बताई दी थे। अतना सुंदर मुंदर हेर के लाइन है, और तू सब मार तारीफ के तारीफ करी जा रही हो। हो, देखा बूढ़ा कहिहैं कौन में कहत बाटिन, मने सुंदर हिन त कही दियन सुंदर त नाका में चिदकत हिन। अच्छा, अच्छा, तू सब है ना, अब बगल है जाओ, हमें घर में जाए दिया। का बोलत है ना, अब बहुत थका है ना सब है। हाँ, मंदिर में यहाँ शादी करा गया है, अब हमें सबका घर जाए दियो। अरे मने तोहार सबके हम शादी कराए दिहन है, कौनो दक्षिणा उक्षिणा तो देके जाओ कि वैसे सब जने चले जाबो? अरे मोरी मैया रे मैया, अरे पंडित जी भुलाए गवा रहा, का बताई, दुलहिन पावा गा है सुंदर सुशील कन्या ना, तो यही पावे, यही पाए हम सब भुलाए गए ना दक्षिणा देय खातिर पंडित, कहो का याद कराए जुने तो हमरे सबका तो बहुत पाप लागत, यह जन्म में न भोगतेन तो अगले जन्म में भोगतेन। ई तो बात महतारी तू बिल्कुल सही कही है, मने पंडित का बिना दक्षिणा दिए जात हूँ ना, यह जन्म में न भोगती तो अगले जन्म में कुकुर बिलार बन के आउती हूँ। अरे नाही पंडित जी, देखो पंडित ब्राह्मण के खावा कुछ लागत नाही है, जितना दे दिया उतना सही रहत है। ब्राह्मण पंडित कहियाँ, देखो हमार का बोलत है, लड़कवा के बिहावा तू कराए है, दक्षिणा तो देखो दिए के बनते बाटे। दक्षिणा तो लेबे करबे, और हमें कुछ उपहार उपहार दियो ना। हाँ, हाँ, बिल्कुल, उपहार ले लो पंडित जी, कौनो कहे वाली बात है? हमें सबका तो दुलहिन से मतलब रहा, अतना नीक के सुशील दुलहिन हम सब पाए गए हैं, उपहार ले लियो। का बोलत है बनवारी बेटउआ, इनका दियो पंडित जी का 1100 रुपया दे दियो, जवन इनका लेख होई, आपन ले ली है। हे महतारी, 1100 में काम ना चली, बताए दीत है। हाँ, कम से कम 2100 रुपया दियो। अरे दे दियो बूढ़ा, का करे इतना कंजूसी करत हो? 2100 मांगत है पंडित जी, 2100 दे दियो, काहे इतना कंजूसी करत हो? आऊ नहीं तो का, नाका में यहाँ कंजूसी करत है, दे दे 2100 रुपया, कहूँ ज्यादा बाटे 2100 रुपया? अच्छा, अच्छा, पंडित जी रिसियाओ ना, 2100 कहा तो 2100 दे दीत है। हाँ, नहीं तो नाहका में हम मुँह फुलाए हो। हे पंडित जी, लियो, लियो, 2100 रुपया लियो। पंडित जी, 2100 रुपया तो दीत है, हमरे बहू और बेटा कइहाँ आशीर्वाद दियो कि सुख शांति रहे। आप लोग ना चिंता मत करो, हमार आशीर्वाद हमेशा तोरे सबके साथे रही। हाँ। तब ठीक है पंडित जी, हम सब चलित है अपने घरे, बहुत हम गए ना थक। ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ, आराम से जाओ। अरे सखी, काहे उदास होती सखी? अरे रो ना, रो ना, जब तू सखी उदास हो जाती हो ना, तो हमरा करेजा कांपे लागत है तुहें देख के। का बताई सखी, जब से हमरे महतारी हमें छोड़ के गई ना, तब से हमें अकेलापन बहुत महसूस होत है। बप्पा नइकी मेहरारू ले आए हैं ना, वह बहुत ताना मारत है हमें। हाँ, हाँ सखी, तो होते बाटे, जौन आपन महतारी अपने होथिन, और जे सौतेली महतारी होथिन, सौतेलिया होथिन, और कब्बो आपन घतन प्यार ना करिहैं। हमें अपने महतारी के बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। का बताई, हमें छोड़ के चली गई हमार महतारी। हमार बप्पा मारिन हमरे महतारी का, हमार बप्पा मारिन, हमार जियरा तनिको नाहीं लागत है। अरे सखी, रोओ ना, जब तू रोवत ही ना, तो हमहू का रोवाई लागत है, हमहू का रोवाई लागत है। रोओ ना सखी, रोओ ना। का बताई सखी, का बताई सखी, हमरे महतारी हमें जू से ज्यादा मोहात रहिन, और बप्पा जो नइकी मेहरारू लेके आए हैं ना, उ तो हमें देख के जरत ही, देख के जरत ही, जब वो देख लेत ही तुरंते बोले लागत ही फड़ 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 फड़। हमार तो घर तनिको मने नहीं लागत है, यही पाए हम सोचेन चली जाई थे स्कूलवा कइहाँ। हाँ, हाँ, सही बात है। देखो, घरे रहबो तो नहका महका चाहिन होई, स्कूल चली जाबो ना तो मने ध्यान भटका रही, तो का बोलत है, मना लागा करी। का बताई सखी, का बताई सखी, हमार तो जू घबरात है एकदम। हमार मना कहत है कबो कबो कि जहर वहर खाई के चली जाई दुनिया संसार छोड़ के। हे, हे, ऐसे काम ना करो। हाँ, बताई दीत है, ऐसन काम करो भर ना, कौनो बात नहीं, जितना दुख आवत है ना, कौनो बात नहीं, भगवान उतना सुखौ दीहैं। ए बहिनी, सुख हमरे कहाँ लिखा है, सुख कहाँ लिखा है? बचपने में हमार महतारी चली गई नी, बताओ, पूरा जिंदगी भर परा बाटे अभी तो। सौतेली महतारी हमें रोज मारत ही, रोज गरियावत ही, कहाँ जाई तो कहाँ जाई? हमार महतारी कहत रही, बच्चा पढ़ लिख लियो, डॉक्टर बन जाबो, इंजीनियर बन जाबो, और नइकी महतारी कहत ही, पढ़ाई लिखाई में कुछ नहीं रखा है, घर के काम काज करो, वह काम में आई। अब केका बात मानी, केका बात मानी दादा? हे सखी, देखो, पढ़ाई लिखाई कइ लेबो तो कुछ बन वन जावा जाई। हैं, बताओ, नौकरी वोकरी कहूँ कइ ले जाई, आपन घर के खर्चा तो चलाइ लिया जाई, लेकिन सौतेली महतारी कवन मेरी बताओ, जौन कहती घर के काम काज करो, पढ़े लिखे ना जाओ। कहाँ जात हो, कहाँ जात हो भतार काटो, कहाँ जात हो घर के काम काज छोड़ के? तुहें ना पता है कि बर्तन वर्तन कुल पड़ा बाटे, कपड़ा लत्ता धोए के पड़ा बाटे, और चल दिया थी ये सखी के साथे टहरे घूमे। हे अम्मा, हम तो जाइत है पढ़े लिखे, स्कूल जाइत है सखी के साथ है, कहूँ घूमे टहरे थोड़ी जाइत है। पहिले तोहे हरामजादा एक बात ही बताई दी, हम तोहर महतारी ना होई, समझू? सौतेली महतारी में सौतेली, हमें आंटी कहा करो, आंटी जी। ई तो बात बिल्कुल सही है, हमार तो महतारी बनी ना सकत हो। हाँ, हमार महतारी नीक रहिन, तोहरे खातिर नाय रहिन, जब देखो जब देखो गुस्सा करा करत हिन। हाँ, देखत हो, देखत हो कौन में हमसे जबान लड़ावत हो, भतार काटो, हमसे तू जबान लड़ाइबो, रुकी रहा, तोरे बप्पा का बुलाइत है। हाँ, हाँ, बुला, बुला, बप्पा के बुला, हो, सब साफ साफ बताइत है। जौन नइकी तू अम्मा लेके आए हो ना, हमें डांटत ही, मारत ही, कूटत ही। कहाँ गए हो? हियाँ आओ जल्दी से, देखो तोहर बिटिया ड्रामा करत ही। हे देखो, देखो तो हमें शादी कइके लाए हो कि नाय लाए हो? हाँ, ई तो बात सही है, तोहे शादी कइके लायन है। तो हमें ई बताओ, ई तोहर बिटिया जही, बिटिया टिटिया, हैं, हमें उल्टा सीधा काहे बोलत ही? उल्टा सीधा हमें काहे बोलत ही? हम तो कहन बच्चा, स्कूल कॉलेज का करे जात हो, आपन घरे रहा, पढ़ाई लिखाई घरे करो, घर के काम काज देखो, का करे स्कूल जात हो, पैसा कौड़ी लागत है स्कूल में, यहाँ पढ़ाई लिखाई खर्चा, बस्ता के खर्चा, कपड़ा किताब के खर्चा, का करे जात हो? घर के काम काज सिखबो तो ब्याह शादी होइ जाए तो अपने यह काम में आई, और कुछ काम में थोड़ी आई। हाँ, हाँ, यह बतिया सही है। का करे स्कूल कॉलेज जात हिन, पैसा कौड़ी लागत है, वैसे पैसा कौड़ी के कमाई उमाई नाई है। तो अतना बात हम बोल दिहन, तोहर बिटिया देखो कवन मेर कहत हिन कि बप्पा का हमरे बुला, बप्पा, बप्पा तोहे बतइहैं अच्छे से। बताओ, तू का बतइबो हमें अच्छे से? का बतइबो? हम जौन कही तो गलत बोली थे? हे पापा, झूठ बोलत हिन, हम तो कहेन कि स्कूल जाबे, बस इतने कहे ना बतिया, बाकी अपने तरफ से लगावत ही पापा। अब तू बताओ, इनका मारी कूटी ना तब का करी? का करी बताओ? तू जस कहबो वैसे करबे। देखो, हमरे बस में कुछ नाई बाटे, जवन तोहे करे के ना करो, हमसे ना कहा कर बार बार बात, समझू? हमार वैसे दिमाग खराब होइ जात है। तब ठीक है, तू बीच में बोलो ना, हम अपने आप सीधा कइ लेबे का, जवन ई बहुत अपने आप का महारानी समझत ही ना। हाँ बोलो, अब बोलो, अपने पापा जौन कहे के कहती नाई है, अब काहे चुपाए गई तू, काहे चुपाए गयो? हे पापा, जवन कहती, ई झूठ कहत हिन। हाँ, झूठ कहत कहती, हमें अम्मा ना बोलो, आंटी जी बोलो, आंटी जी। हाय रे मोरी मैया, हम कब कहन तुहे कि हमें आंटी बोलो? आए, हम तोहर अम्मा तो होई और सही बेकार तो हम ही तो करबे। बतावा कवन मेर कहत हिन आए। कतना तू झूठी हो, झूठी हो, झूठी। बताओ, हमें कहत हो अब आंटी बोला, अब तू कहत हो हम तोहर अम्मा तो होई, झूठी हो तू झूठी। रुकी रहो भतार काटो, हमें तू झूठी कहबो, तोहर अब मजा निकाली थे अच्छे से। हे पापा, हे पापा, हमें बचाई लियो, नहीं तो ये मार डारी हमें। पापा, हमें बचाई लियो। तो हमें ई बताओ, जौन तोहर अम्मा कहत रही, काहे ना मानत ही बतिया, काहे ना मानत ही? सही करे थी तोहर अम्मा, बिल्कुल सही है। अब तू चुपाई मार के बैठा रहो, इनका हम सीधा करी थे हरामजादों का। हाँ, बहुत ही अपने आप का समझत ही ना, इनका कुल मस्ती झारी थे, कुल मस्ती। हे, ई तू का करत ही बड़की जिज्जी? का करत ही बड़की जिज्जी? छोड़ो उनका, छोड़ो। और का, बड़की जिज्जी छोड़ो इनका, छोड़ो बड़की जिज्जी, छोड़ो, ई तू का करत ही? मर जाई कि रह जाई बिटिवा? तू सबे चुप रहो, हम जौन करी थे ना, करे दियो। हम इनका जान से मारिन डारब, बहुत ये मनबढ़िन, बहुत। हे भगवान, हमें बचाई लिया, हमें बचाई लिया भगवान, आज हमें ये मार डारी, हमें तो लागत है, हमें बचाई लिया। तुहे कोई ना बचाई, तू हमरे हाथे लगी हो ना, तुहे कोई ना बचाई। हाँ, तुहे जान से मारिन डारब, मारिन डारब। बताओ ले हाल, हमरे सखी के साथे का का अन्याय हुआ था। हे भगवान, अब तू ही राखा हो। भैया बाबू लोग, आप सबका ये स्टोरी अच्छा लगा हुआ तो वीडियो लाइक करके चैनल का सब्सक्राइब कर दियो। ऐसा ऐसा वीडियो देखे खातिर ना दीपक कार्टून चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो अच्छा लगे, वीडियो आगे से आगे शेयर करो और वीडियो लाइक करो और कमेंट में जरूर बताओ आप सबका वीडियो कैसा लगा। फिर मिला जी अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। राम राम हो समधिन, राम राम। जब हम कहित ही शादी हम्मे नाहीं करे का है, त राम राम काहे का है? राम राम समधिन, राम राम। काहे के बैठी हो आप? आओ, आओ बाबू, लड्डू खाओ और पानी पियो। लड्डू तो रखा है, लड्डू खाई लियो, पनिया कहाँ रखा है? पानी पी लियो। अरे बाबू, लड्डुया खात तो नाराज होइ गए, पता नाहीं काहे। पनिया हमारे बिटिया लेके आवत ही ना, आवत ही। अरे वाह बिटिया, पानी ले आओ, ले आ पानी बिटिया। माई रे, हम तोसे कहित है, हम्मे शादी नाई करे के है, नाई करे के है। हम्मे शादी वही से करे के है, जेका हम पसंद किहे ही। लेकिन तू काहे जबरदस्ती हमरे गटई बांधत हिउ केहू का? जाना सुने सुनाई बिटिया हमारा वजिया, हमहीं के जाए के पड़ी। हम तुहका घर ही से समझाए के चलन है, घर ही समझाए के चलन है कि वहाँ केहू दुआरे पर जाए के नाटक और नौटंकी किहो ना, लेकिन तू अपने आदत से बाज नाई अइबो। जौने का पसंद किहे हो, का दे दी, का दे दी, वह लड़की भरा लइ लियो। कि तब यहाँ बैठा रहो खुशी खुशी, मुँह ना फुलाओ, जाना, जैसा हम करीत है तैसा हम्मे करे दियो। इनके धन है, जायदाद है, अब अकेले बिटिया ही, एको वारिसो नाई है, न एको बहिन, न एको भाई। शादी कइ लेबो, सारा धन, सारा संपत्ति तहार होइ जाई बेटवा। तहरे अकेले में काहे पाथर परा है? हमार बतिया नाई समझते है। यह लड़किया के बाप का सरकारी नौकरी है, जानता हो? जहिया रिटायर होई त पेंशन पाई, और न रिटायर होई, पहलवा हम कहि दियब, पहलवा कहि दियब कि दामाद का अपने नौकरी लगवाओ सरकारी में हियाँ। जानता हो केतना माल मिलक है यहाँ से? 52 बीघा खेती है, हा हा होत मकान बना है। हम्मे नाही चाही सरकारी नौकरी, ना हम्मे चाही हा हा होत मकान, ना चाही 52 बीघा खेती। हम्मे चाही त बस उहे लड़की चाही जौने से हम प्यार करी थी, वही से शादी करब। और माई जो जबरदस्ती हमार शादी करायु ना, तो तू ही झेलबू, तू ही, एका हम बताए दीत है। और जब तू हमार कहा न माने, यह लड़की से शादी ना कियो, तो अपने जायदाद से हम तुहे बेदखल कर दियब। और जाए वही लड़की का लइके वही रोड पर रहे, रोड पर मांगेउ खायो, यक्का छदहा पैसा तुमका ना दियब हम। एका जाने रहो, ना इज्जत संभाल के बैठ जाओ ही, बैठ जाओ कल्ले में हमरे बगली, नहीं कौनो इहें देख ली है तो कहिहैं नौटंकी हुआ तो बाटे। बैठ जा, बैठ। ए बेटवा, तू जैसे कहत हा वैसे हम झेल लेब, झेल लेब, चाहे जैसी लड़की होई, काली होई, गोरी होई, मोटी होई, पतली होई, लूली लंगड़ी होई, या काँख के कानी होई, तब हम शादी कर लेब। जानता हा, जैसे लइ गयो शादी करके लड़की घरे ना, कौनो जरूरत लागी, डिमांड कर सकता हो। अपने नैहर से इतना रुपया मंगवाओ, अपने नैहर से उतना रुपया मंगवाओ। रुपया के खदान है या खदान बेटवा, हमारा बात समझो। जो हमरे कहे ना समझो, ना शादी किहो, त कुआं में कूद के हम अपन जान दे दियब, समझो? तुम्हें शादी तो करही का पड़ी। और मुँह तेंची फुलाए ना रहो, तनी खुशी से बैठा रहो, खुशी से। ए लिया हा समधिन, लिया बाबू, तू पानी पी लिया। का रे माई, यही से हमार शादी होई, जकरे पानी दिए का तमीज नाई है। दुई गिलास मा पानी लाई, उहो आधा आधा। केहू और पानी पिए के हो तो करो शादी भाई, करो शादी। अच्छा तो चुप रहो, चुप रहो। ए बहिनी, तनी अपने बिटिया का बल करते, बल करते बोला तोला ठीक ही नाई। गुण ढंग, गाना बजाना, कढ़ाई सिलाई बुनाई, और कौनो गुण ढंग? जा ये बहिनी, तू जवन बात कह दियो। हमार बिटिया लाखा मा एक ही, लाखा मा एक। हाँ, ढंग, सहूर, गुण, सभ्यता, संस्कार, हर एक चीज इनके रग रग मा कूट कूट के बसा है। ए बिटिया, अपने सासू अम्मा से नमस्ते कर ले, नमस्ते। नमस्ते आंटी। अरे बाप रे बाप, ई तो तोतली है, एसे हम शादी ना करब, ना करब तो शादी ना करब। अरे नाही बाबू नाही, धोखा खाइ गयो तू। इनके ना ऐसे प्रैक्टिस चलत बाटे, नाटक करत ही एक ठे स्कूलवा में ही, तब तोतला के नाटक करत है, तो कबो कबो इनके ऐसे होइ जात है। लेकिन हमारी बिटिया बहुत नीक ही, बहुत मीठी बोली बोलत ही, जैसे कोयल। तहार बिटिया चाहे जैसन हुए, हम्मे पसंद है भाई, हम्मे तो पसंद है, हमरे घर का लक्ष्मी हुए। लेकिन हम्मे तो ना पसंद ही। अरे नाही समधिन, ये हमरे लड़का क ऐसे हंसी मजाक करे का आदत बा। अच्छा ये बताओ कि दान दहेज मा का का दिए का विचार है तहार, तौन मेर हम प्लान बनाई। मने दनवा दिए का है हम्मे, दहेजवा दिए का है हम्मे, तो हम्मे प्लान बनावे के परी कि तुहका बनावे के परी हो समधिन? जवन तहरे मुँह से निकरे, जवन तू ले पावो, जवन कह पावो, सब कुछ हाजिर है तहरे लिए। बताओ, दुई चक्का लेबो, तीन चक्का लेबो कि चार चक्का लेबो? अरे दुलहिन, दुई चक्का, तीन चक्का, चार चक्का कुलिहे चाही, कुलिहे चाही। आ जानत हो, 5 लाख रुपया तिलक मा दइ दिहा। अब ओकरे बाद मा सीकड़, अंगूठी, सोने घड़ी जवन कुल हुआ है हमरे बेटवा के दइ दिहा। ओकरे बाद हमार सारा पोशाक दइ दिहा सोने चांदी वाला, ठीक बाटे? जानियो, 5 लाख रुपया तिलकिया चाही। जावा बहिनी, हम्मे शर्मिंदा करत हो 5 लाख तिलक मांग के। हम तो सोचे रहन अपने बिटिया का तिलक चढ़ाइब हम 11 लाख रुपया दइ के, बाकी 5 लाख कहे तो चला उहै सही। हाँ? अरे रे मोरी मैया, हम तो जानेन 5 लाख बहुत ज्यादा है, बाकी एकरे लेके कुछू नाहीं है, हमार तो घाटा है, बाकी कौनो नाहीं। आगे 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 हम ऐंठ तो लेबे करबो रुपयावा। अरे समधिन, हम सब अच्छे दिल के आदमी है, ता केहू का ऐसन पोसावा नाहीं चाहते, लेकिन जितना तहार इच्छा हुए ना 11 लाख, त 11 लाख तिलक चढ़ाई दियो, ओकरे बाद आगे पीछे दान दहेज त मिलबे करी। अच्छा, त हम शादी पक्की समझित है, हाँ, जाइत है पंडित से दिन उन पक्का कराई लेबे, ओकरे बाद हम फोन करबे, ठीक है? अब हमार तहार रिश्ता पक्का। हम 11 रुपया बिटिया का सगुन दइ दीत है, आ जाइत ही तैयारी करे। अरे वाह, हमारे बेटवा लाए आए लक्ष्मी। जुग जुग जियो बेटवा, जुग जुग जियो। हाँ, हमार महतारी, यही लक्ष्मी से तू हमार शादी कराई हुआ ना, त लियो, हमरे हाथ मा देखो एतना लक्ष्मी ही, और सब रखा है सूटकेस मा। जतना लक्ष्मी तुहें चाहत हुए, बिछाई लियो अपने बिस्तरा पर, और वही पर सो, वही का ओढ़ना बनाई लियो, ठीक है? अब हमसे बाकी उम्मीद ना किहो, सारा जौन कुछ मिला है ना, सब कुल तोहरे हवाले किहे दीत है हम। लियो, हम ऐसे जाइत है अब, हमसे कौनो उम्मीद केउ राखे ना अब। अरे वाह, यही पर तो हमारे निगाह गड़ा रहा। लाओ बेटवा, लाओ। और लइ जाओ लक्ष्मी पतोहिया का अपने, जौन पेड़ ही पैसा का, हिलायो यही का, पैसा गिरी बटोर के धरो माई। तुही का धन का लालच रहा, हम्मे शादी करे का कौनो लोभ नाई रहा। हम एका अपन मेहरारू कभौ ना मानित, कभौ ना मानेब। ए जी, ऐसन कैसन बात करत है? हमार तहार शादी भा है, हम तहार पत्नी होई, तू हमार पति हो। हमरी वरिया देख लियो एक दाई मुँह घुमाई के, हम तहार पत्नी होई। हम केहू के मुँह नाई देखा चाहित है, हमरे लिए केहू नाई है, ना हमार शादी भा है, ना हमार केहू पत्नी, ना हम केहू पति। हम जाइत ही ऐसे। ए महतारी, तू संभारो, तू ही झेलो। अरे बेटा, तू चिंता ना करा, चिंता ना करा, तू जाए के हुए जहाँ जाओ, तोहरे पर हम कौनो दबाव ना डारब। बाकी हाँ, इतना जरूर कहब कि सदिया किया हो तो तिनची यहू बेचारी का ख्याल रख्यो। हाँ, हाँ। अम्मा, हम तोसे पहलवे कह दिहे रहन कि हमसे कौनो उम्मीद केउ राखे ना। अब का कहत हो ख्याल रखो, हमरे बस के कुछ भी नाई है। हम अपने मन के मर्जी, जौन मर्जी तवन करब। केहू ख्याल रखे के हमरे बस के बात नाई है, हम केहू के ना रखब ख्याल। ओ सासू अम्मा, ये ए जी काव कह के चले गए, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। अकेले चला गए, हमें साथ में नाई ले गए। सासू अम्मा, कुछ बोलो। टेंशन तू ना लिया, हम हई ना तहार महतारी। आ ये तहार दुल्हा हुआ, तनी भर टेढ़ा है, इन्हें सीधा करे के परी, जन तहरे हाथे मा है, तू अपने प्यार से ना इन्हें सुधार सकती हो। आ का कहियो है, ए जी? हमरे बेटा के ए जी कहियो, हमें बहुत नीक लाग। हम तो अपने बुढ़ऊ का कहियो ए जी, ओ जी नाई कहन। ओ सासू अम्मा, तहार प्यार देखि के ना हमें बहुत अच्छा लाग। हमें हमरे मम्मी के याद ना आई, अगर हमें ऐसे प्यार मिली तुहसे तो। जे हमरे ए जी है ना, उनका तो हम कोशिश करब खुश करे के। हाँ, जरूर हमार प्यार कहियो समझिहैं। ओ बिटिया, बात ऐसा है ना कि नौकरी चाकरी पाए रहा बेटा हमार तो छूट छाट गए, तो घूस लागत है, 15-20 लाख रुपया घूस लागत है, तो वही से वह खिजबिजान है। हाँ, खिजा खिजा गुस्सा गुस्सा सा रहत है। तो के जाने, तू अपने नैहरवा से लाए पाओ 15-20 लाख रुपया, तो उनके नौकरी चाकरी लाग जाए। घूस लागत है दुलहिन, घूस लागत है 20 लाख रुपया। तो जब नौकरिया लाग जाई, तुहें बहुत मनिहैं, बहुत मोहइहैं। काहे से कि तहरे ही नाते त लागी नौकरिया ना, त दुलहिन 20 लाख रुपया मंगाई लिहू अपने नैहरे से। अरे सासू अम्मा, अबही तो हमरे मम्मी पापा पचासों लाख रुपया खर्चा कीन है, कितना दान दहेज दीन, कितना बढ़िया खवाई पियाई कीन, पचासों लाख रुपया खर्चा कीन है। अब हम फिर कैसे डिमांड कर सकी थे 20 लाख रुपया के? हमार महतारी बापू है सासू अम्मा, हम कैसे? तो ठीक है, जो तू 20 लाख रुपया नहीं मांग सकती हो अपने नैहरे से, ला सकत हो, तो हमहू अपने बेटा का मनाए नहीं सकते हैं। वैसे गुस्सा न गुस्सा रही, नौकरी न पाई, और गुस्सा चढ़ी, और गुस्सा चढ़ी, तो मार कुचैया कुल है होई, तू ही जाने, तहार काम जाने। सासू अम्मा, अबही तो हम आपके घर मा कदम नहीं डालन, जहाँ खड़ी हन वहीं खड़ी हन, लेकिन ठीक है, कोशिश करब, कोशिश करब मम्मी पापा से बात करे के। कोशिश नहीं, बाएं हाथ का खेल है तहरे बाप के लिए, सरकारी नौकरी है। हाँ, बैंक बैलेंस करे बाटे, लेके आओ 20 लाख रुपया, चलो घर मा चल के बैठो। जेतना जेतना मांग कीन घर वाले, वहू से कहूँ ज्यादा हमरे मम्मी पापा धन दे डारी, लेकिन घर वालन के मुँह सीधा ना, नहीं। कितना रुपया पावे, कितना माया पावे, सब इन्हीं लोग का चाही। सब अपन घर दुआर बेच दिए बिटिया वाले, खेत बाड़ी बेच दिए, मांगे खाए, सारा धन इन्हीं लोग का दे दिए। हे भगवान, हमरे जिंदगिया का का होई, कौने घर मा हमार रिश्ता कराई दियो, धन कै लोभी। अरे ओ महारानी, हट यहाँ से, हट जाई, हमार बेड हुआ, हमरे बेड पर से उतर, उतर। ए जी, ऐसन बात काहे कहत हो? ई बेडा हमरे नैहर से आवा है, सिंगारदानी, अलमारी, वह मेज, कुर्सी, सब कुछ हमरे मइके वाले दीन है। कितना कुछ सामान है, पूरा सजावट का सामान, अब यहाँ तक पहुँचबे नहीं कीन। ई बेडा तो हमरे नैहर से आवा है, तो ई बेडा हमरा हुए, तहरा हुए। पहली बात कान खोल के सुन लियो कि हमें एजी और ओजी तो कहो ना, और ओकरे बाद आपन ही जौन गंदा चेहरा लेके घूमत हूँ ना, मोटी भैंस, ई चेहरा हमें दिखायो ना। आज के बाद तू हमरे सामने आयो ना। हट, हट जा हमरे बेड पर से, हट। उतरत ही बेड पर से कि तोका धक्का मारी, त ऐसन ना मनबे। चल उतर, हट। अरे मम्मी, अरे मम्मी, हाथ तेरा करे हैया। अरे दादा, ई चोट, अरे मम्मी, कहाँ बाटी? कौना घर मा हमार शादी करा? अरे वो डाइन, निकर हमरे घर मा से, निकर। जा ऐसे बाहर जाके रो, जा। तोहरे रोवे और धोवे से हमें कोनो असर नहीं पड़े वाला है। आ ई मनहूस चेहरा हमें आज के बाद दिखायू ना। जी, हम कहाँ जा? हमार शादी बा। नैहर से डोली उठत है, ससुर से अर्थी उठत है। हम ऐसे नहीं जा सकते। तो ठीक है, ठीक है, अब यहाँ से तहार अर्थिये उठी, मोटी भैंस। अरे हे हमार बेटवा बैल बुद्धि, अरे ये हमार लड़िका बैल बुद्धि, तुहे इतना बुद्धि तोहरे नाहीं है। आजे शादी भवा, आजे दुलहिन का तो ई गत किहे बाटे। यह जेरा कहत है कि दुई चपट्टा लगाई वही कनपटवा प तोहरे हम। जवन बतिया हम कहन तोहका कि ई लड़किया पैसा का पेड़ ही पेड़, तो तोरे समझ में नाहीं आवत है। ऐसा का सासत करबो तो कैसे काम चली, हैं? अरे मम्मी, हे मम्मी, मम्मी। ए दुलहिन, उठाओ, उठा बच्चा, आइ गएन, आइ गएन बिटिया, हम तोहार मम्मी आइ गएन, उठाओ। हे मम्मी, हम धक्का गिरा देन तो। अरे बिटिया सुसकौना, रोना, दुखी न हो, कौनो बात नाहीं। हम तुहसे कहत रहन कि बेटवा हमार तनकी जिद्दी बाटे, जनते हो कि नौकरी चाकरी चक्कर में यहाँ ओका 50 लाख रुपया का जरूरत है, तो वैसे रिसिहा रिसिहा रहत है। हम तुहसे कहित है ना, ए दुलहिन, 50 लाख रुपया मंगाई दे अपने नैहरवा से, नहीं ना, बस, बस बेटवा हमार पाइ जाए, नौकरी पाइ जाए, बस खुश होइ जाए, तो खुशी खुशी लेके रहा है, ठीक? सासू अम्मा, अबहीं तो कहत रहे हो कि 20 लाख रुपया, कहत हो 50 लाख रुपया, कहाँ से मंगाई दी? का करी? अरे या दुलहिन, अब तो चोट चपेट लाग बाटे तोहरे, ता कुछ दर्द दवाई में तोहरे लाग जाई। और रुपया ना मंगाइबो त और मारी कुची जाबो, त और दर्द दवाई में रुपया लागी, त कुल मिला के 50 लाख रुपया मंगाओ। अगर हाँ कहत हो, त अपने बेटा को खुश करे के कोशिश करी थे, अगर ना कहत हो, त भैया तू ही जानियो। ठीक है सासू अम्मा, हम मंगाई दी थे 50 लाख रुपया अपने नैहर से, अपने पापा से, अपने मम्मी से कहि के। ठीक। वाह, इहे तो हम चाहत रहन। और इतना मोट हाथी हो तो हमरे लड़िका के नाहीं पसंद हो, हमहू के नाहीं पसंद हो, लेकिन खाली रुपया हम चाहत है, रुपया। बाटी, त इनका दोनों जन का छोड़ के हम कहाँ जाबे सब्जी बेचे? ऐसे जैसे पुछिया पकड़ाए रहत हो ना 24 घंटा, ऐसे पुछिया पकड़ाए रहो, ऐसे पकड़े पकड़े पुछिया जाओ बेचे, ठीक? जाओ। अब हाँ, कान खोल के यहाँ सुन लियो कि घर का सारा काम कई के, खाना पानी बनाए के, सब काम बूता कई के, तो वही लागे जाए का है घर से, समझू? का बताई बहिनी, हमार इतना सासत किहे ही ना सासू हमरे, अपने बहिन का लान देवरानी बनाए के। शायद सासू सिखाए दिए तो वो उन्हों बिगड़ जाए, अबहीं तो ठीक ही, बिगड़ जइहैं उन्हों। काल हमरे लड़के इतना पूछिन, हे मौसी बताई दियो, सवाल बताई दियो, उत्तर बताई दियो, नाहीं बताई। अब वो हरिया का लखतू मटकाओ, आ? ले उठा टकरी जाओ। ओ मम्मी जी, हम स्कूल जाइत है बच्चन का पढ़ावे। देखा बहिनी जमाना, दुइ रोज नाई भा दुलहिन का डोला सुतरे, आ ये ड्रेस पहिर के जात ही स्कूल, बताओ ड्यूटी है तो का करिए। हमन का जमाना रहा ना, चार हाथ का घुघुट काढ़ो, 6 महीना, साल भर, 2 साल घरहिन मा से ना निकरो। चलो ठीक बाटे दुलहिन, कहियो पढ़ियो, आज पढ़ावे जाओ, पढ़ावे जाओ। ए मौसी, हम चलबे तोरे साथ स्कूल, हमहू के ला चला। तू अकेस, तू अकेस डइनिया लुच्चिनिया, किही से कर कच। हमरा पतोहे के रहे मा और बेटवा के रहे मा दुनो जनी महतारी बिटिया अड़ंगा ना परा करो। नहीं मार मारे के जनी के गोड़ तूर दियब हम, जानियो? काहे? हमार मौसी हुआ तब ना बोली। हम जाए थे मामा के, त हमार मौसी हमें पढ़ावत हन, लिखावत हन, टॉफी लावत हन, हमार मौसी खिलावत हन, हम अपने मौसी के लगे सही रही था। हमार मौसी हुआ है। ई मटकी, ई मटकी का कुल चाल है। जानो, जब तोहार मौसी रही, तब मौसी रही। अब जब मौसी कहबो ना, तब पकड़ मुँह तोहार पीछे घुमाए देब, जानो। यहाँ हमार पतोह हुआ है। चाची कहो तो कहो, चाची। हे मम्मी, मौसी चाची कब से बन गई ने? ए बिटिया रानी, चुप रहा लाला, चुप रहा। ओ मम्मी जी, छोट बच्ची है, ऐसा ना परेशान करो, हाँ, ऐसा ना बात करो। हमरे दीदी से ना हमें बात करे देती, बिटियन से ना बात करे देती। आखिर तोहार मामला का है वहाँ, तुम्हें दिक्कत का है? ए दुलहिन, अबहीं तू नई नई आई हो ना, हम तुका बताइब, सब कुछ समझाइब तो समझ जाबू, ठीक? अबहीं जाओ तू अपने काम में पनिहा, अनके लोग के किनारे लागेउ ना, एका जाने रहो। का बताई हमरे बहिन, हम ही ना बात करे पाई। मटका ना डुअल जाओ हमरे आँखी सामने से, टोकरी उठाई लिया बिटिया का, लइके जाओ चाहे छोड़ के जाओ, लइके जाओ के देखी तोहार बिटिया, 10,000 रुपया लाके हमें दियो हमार भर्ती, ओकरे बाद जौन निकालो, जौन खायो खवायो, जाओ।